जरा जाए, यही फू फू करे रहा, ना आग, ना लकड़ी जरे, ना कंडी। तो चल पुदौ लोग ना सोचिए कि ला गैस भराई के धई देई, तनी हमहू आराम से सुकून से पकाई खाई। अपना तबन का तो जौन खाली खाए के रहत है, यही चूल फूक फूक हम पकाई खियाई सबका। काहे के ना चाही भैया बहिनी लोग, जौन बुढ़ंचा है, बुढ़ंचा, इन्हें तो और जैसे पैरस डाभी हुए के बाय, इन्हें सुबहिया चाय चाही, एकदम नाश्ता चाही, तो बाद खाना चाही, का जानी केतना खइहैं, ना हमें भूज डारे हैं, भूज डारे हैं, कुछ ना है। अरे का भय, अभिन खनवा ना भय तैयार का? मने एको दाईं ये पूछो कि चूल्हो जलत बा कि खाली खाना तैयार हो बा कि ना तैयार बा, खाई जल्दी से, ये तोरे लोग का जल्दी मची रहत है। ओ लो, हम तो सोचे कि चली खाना तैयार हो, एक रोटी खाए ले जाई भैंस चरावे, और भैंस जौन है चिल्लात है, उन्हन भूखान है। अब बताओ, जब खनवा ना तैयार बा तो कैसे लेके जइबे भैंस चरावे? और साँझे हमें जाए के बा उनके लंगोरे के बराती, कैसे जइबे हम बराती? जब तक गैस ना भराई बा, हम चूल्हे पे खाना ना पकाए पाए। जितना लकड़ी कंडी बा, कुल गील बा, और जौन छत पे रखा बा, वो झूर बा, ओका तोहार माई लावे ना देतिन। कहतिन कि जब पानी बरसी तब उ लाई के पकाई जाई। कैसे हम पकाई गील गील लकड़ी कंडी से? अरे, लकड़िया चूल्हा तो जलते बा, लेकिन जब तू 7 बजे सोए के उठतू तो कैसे खाना तैयार कर पैबू? कौने मेर से तू खाना 8 बजे तैयार कर होबू? उनके तेलवाइन के और मेड़राइन के, ढकेलू के, सबके जौन जब उठ जाथिन, माँस पकाए के माँस साइत हो जाथिन, तब तू सोए के उठतू तो कौने मेटू के सबेरे पकाए हो जाइबू तू खाना? पता नहीं काहे हमार दिमाग ना काम करत है। जा हमरे खातिर गुटखा लेके आ, तबे हम खाना बनाए पाइब। गुटखा खा, पूजा खा, पुकार खा, ये कुल खा, तबे जौन है तुमसे काम करत बनी, ना इतना बनी। ये कुल कौनो आदत हुए? गुटखा, पुकार, पूजा खाए से माई गुस्सात हिन, हम ना लाइके दे पाइब। कपड़ा धोवे जइबू तब खइबू, बर्तन मांजे जइबू तब खइबू, हरदम हरदम पूजा पुकार तोहार चलत है। और बतावा, गाँव में औरो केहू के मेहरारू खात हिन? तू एक ठो मेहरारू हऊ जौन पुकार, पूजा, गुटखा ई सब खात हिउ। गाँव में कौन मेहरारू ना खातिन? कुल मेहरारू खातिन, लेकिन सबका एक एक पैकेट मिल जात है। एक एक पैकेट मिल जात है तो केहू घर में कचाई ना होते। तू एक ठो लेके अइबा, पहले अपने माई के देखइबा, तो हमें लाके देबा, तो माई लंग लग जातिन, बौराए जातिन एक पूजा देख के। अरे वो तो मरिहे ना, मर जइहे, एक दिन मर जइहे। आजादी से तब रहिहे, दखिनहा आजादी से रहिहे। अच्छा, खाना जल्दी जल्दी बनाए दो, तब लेके आई थे गुटखा। जब तक गुटखा लेके अइबा नाही, तब तक हम खाना बनाइब ना, एका जान लिहा। ऐसे ललकौ खात रहीन है, तो उनके बूढ़ा मारिन झोंटा उखार उखार। हम ना चाहित तू झोंटा उखार उखार मार खाओ, जाने। ये हम चाहित है कि कुल आसानी से निपट जाए, लेकिन तू लागत है झोंटा से झोंटवा उखड़वैया हऊ आपन। देखा, जब तक तू हमें गुटखा लाके देबा नहीं, तब तक हम खाना बनाइब नहीं। तू हमें झट्ट से पाँच छह ठो गुटखा लाके दे दे, तो अब देखा हम खाना तैयार कर देते पट्टा से। लेव गुटखा। अरे कल्लू बाबा, छोड़ देव, छोड़ देव, अब ना खाबे गुटखा। नाही, लेव तू खाओ, खाओ गुटखा, कितना खइबू गुटखा, लिया। अरे छोड़ दो कल्लू पापा, छोड़ दो, नहीं तो टूट जाई हमार करिहइया। अरे दादा रे दादा, अरे माई। अरे ए भैया ए, काहे तू आए कैसे बाज गया बज्जतवा से, काहे आए? छोड़ो, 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 छोड़ो जल्दी, छोड़ो, छोड़ो भैया। नहीं अम्मा, तू छोड़ा तो छोड़ा हमें, हम आज इन्हें बिना मारे छोड़ब ना। शहर रहेन हम, इनके शिकायत सुनत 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 एकदम पक चुके रहे, एकदम घबराए गए रहे। बतावा, हम खाना के पूछे तो कहा था इनकी गुटखा पहले लाके दे, तब हम खाना बनाइब, ओके पहले न खाना बनाए पाइब। आज ले ये खाए गुटखा, खूब खाए गुटखा। अरे नाही, नाही कल्लू पापा, नाही, छोड़ दो हमें, अब हम ना खाब गुटखा, हम का हमार सात पुश्त ना खाई गुटखा, छोड़ दो हमें, नहीं तो हम मर जाब। छोड़ अम्मा, छोड़, छोड़ अम्मा, छोड़ तो, छोड़ अम्मा, तो बताई आज हम इन्हें यही लागे, छोड़ तो तनी अम्मा, छोड़। नहीं, नहीं, छोड़े जिन अम्मा, छोड़े ना अम्मा, इन्हें छोड़े ना। मार दीन हमार अखिया जैसे लागे फुट गए, मार दीन इतनी तेज से। अरे दादा, अरे हमारे बपई, इतनी तेज से हमें मार दीन। छोड़ दे अम्मा, छोड़ दे, आज हम इन्हें मारब, मार के ही चूल्हा में झोंक देबे। लकड़िया ना जरत बा ना, इन्हें जर जइहें। रोज हम इनका और है ना, एक एक थोक, एक एक थोक सुनत, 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 सुनत हमार जीव एकदम उबियाई गए रहा। अरे दहिजरू पुतऊ, तू ना रहे घर तबे सुकून रहा हमें। जा तू वहीं जाओ, परदेस रहा, वहीं कमाओ खाओ, मरो, तुम्हें हैया गाड़ माई लई जाए, तुम्हें भगवती माई लई जाए। हाँ। छोड़ माई, छोड़ हमें, छोड़, छोड़। आज हम इनका कुल अच्छा समझाई दी। अच्छा भैया बहिनी लोग, आपो लोग बतावें, आपो लोग के घर ऐसे हुअत है? 11-12 बजे खाना तैयार हुअत है? 7:30 बजे ये सोए के उठत हिन, तबो हम ना कुछ बोलते, न दुआरा बुहारे, न मुहारा बुहारे, न घर बुहारे, बस माज सैंत के नहाई के खाना बनाई ले हैं, तबो ना हम बोलते। ओके बादव इतना नखड़ा इनके है, ई नखड़ा से तो हमरे बहुत तेज गुस्सा लागत है। जा जा, जा, तू परदेस जा, हम पकाए खाए लेबे, हम कुल कइ लेबे, अपने लड़कन का पाल जियाए लेबे। हम जब कहत रहेन अपने अम्मा से, कहत रहेन, "ये बियाह ना करा, ई घर सही ना हुए।" जबरदस्ती कइ के हमें बोर दीन। अपने नैहरे हम 8:30-9 बजे सोई के उठत रहेन, तब खाना खात रहेन। आ यहाँ 7:30 बजे उठी त तबो सब जनी ऐसे कहथिन। हाँ, हाँ, तो ये नैहर ना होए, नैहर होए तोहार, नैहर है तू। अच्छा, चलो, चलो भैया, चलो, चलो, अब बनइहे तब खाइ लिहा। कैसे तू आए, इनसे बाझ गया, कैसे आया है? का करे तू आए, बाझ गया भिनौखवै? अरे अम्मा, जब हम आएन इनसे पूछेन कि खाना तैयार बा, तो देखत है चूल्हे खाली एक ठो भदेली रखा बा, पानी डारे हैं, ना चाय पत्ती ना है, ना चीनी ना है, ना और कुछ, ना दाल चुरे हैं, ना चावल, ना सब्जी, कुछ ना है। का कहत है ना, गुटखा लाइ दे, तबे हम खाना बनाए पाइब, तबे हम काम कर पाइब, ना इतना कर पाइब। हम इन्हें जौन गुटखा लाइ दे, तब ये काम करिहे, ना इतना करिहे। अरे भैया, चला, चला, तू जल्दी चला, उधर चला, बहरे चला दुआरे पे। इनका ई रोज का कारस्तानी हुए। संझक बनइहे, 10-11 बज जाई, खात खवावत 1 बज जाई, तो जौन है का सवेरे उठ पइहे, तब न 7:30-8 बजे उठथिन, ओके बाद जौन है चूल्हा जरावत जरावत 9-10 बज जात है, तो खाना चुरवे में तो 11-12 बजी जाई, का सवेरे होए पाई? रोज का इनका कहानी है, रोज के। चला, चला, तू यहीं से चला। तू ही महाभारत करावत हो मेहरारू, तू ही महाभारत करावत हो। मोटको, मोटको, तोहर जेरा जुड़ाई गए, मार खिवाई लिहू हम्मे, मार खिवाई लिहू, तोहर जेरा जुड़ाई गए। जा बैठा, जा दुआरे पर बैठा सुकून चैन से। अबे तो हम चाहे जैसे बनाई के खियइबे करबे, चाहे हमार हड्डी टूटी हुए, चाहे आँख फूटी हुए, तुसे ओसे का मतलब मेहरारू? जुड़ाई लिहू महाभारत कराई के, तोहर जेरा जुड़ाई गए, महाभारत कराई लिहू जब। चुप्पे रहे, चुप्पे रहे दखिनैया, नहीं तो आज इतना मूड खराब भय बा, इतना मूड खराब भय बा कि काट लेब तोहार गर्दन हम। परदेस में रह रहे तोहार उराहना सुन सुन के हम एकदम कचुआई गए है, एकदम कचुआई गए है। देखत है तोहार कारस्तानी, यही नाते हम तोहरे पे नजर रखे है कि देखी के के गलती है, कुल गलती तोहरे नजर आवत बाय। कहाँ गए करीबा? करीबा जो हो सारे के मार के लोटाई देई। अरे भैया लथेरू, का होइगा? के साँझ बहुत तू खरुआन हया, मारे पे लपटियाई गए है। अरे तनी संभार के बचाई के काम करा, अबे हाथ गोड़ टूट जाए, चले वो लेने के दिए नहीं पड़े। अरे भौजी, तू ना जनमू एनके कारस्तानी जानिउ। ए जौन है हम कहे कि ला चली देखी खाना तैयार बा कि ना, चली खाए ले दुई रोटी और जाई भैंसिया के चरा जाई, भैंसिया चिल्लाए, संझक हमें जाए के बा बराती, तो आए पूछत है तो नौटंकी यहाँ फैलाए हैं, मारे ना तो का करी हम? अरे भैया, लुसरे लुसरे ते कमवा करते हैं, चाहे जैसे देर सवेरे नहीं करत हिन। अब इनसे कमवा ना सयार होत तो का करें, का करबा तोहरे से बनाए, धीरे धीरे चाहे जैसे करत हिन तो। अरे हथवा से ना कमवा हो पाउत जल्दी जल्दी, तो जबनिया से अपने कमवा कइने, जबनिया तेज चलत है। अरे हम जात रहे मंगरू किहाँ, बाजा जब बाजत रहा, हम कहे जाई 16 आना 12 आना ना आई, तो आवत रहे देखे कि तोहरे घर में बाजा बाजत रहा था, देखे तोहरे ही सबन बजाए हया, तू वैसे हया, दखना वैसे है, वैसे तोहरे बूढ़ा हईन।